भाइयों एवं बहनों, होली का रंग, ठंडाई की तरंग और हास्य कवियों के संग आज का यह कवि सम्मेलन आपके हंसी को ठहाकों में बदल देगा। तो आइए, बिना देर किए हम बुलाते हैं अपने पहले कवि को, जिनकी कविताओं में गुलाल जैसी मिठास और अबीर जैसी नजाकत होती है। तो जोरदार तालियों से स्वागत कीजिए कवि श्री कर्मचारी नाथ तिवारी का। फुलझड़ी जी। जी, जी। पिचकारी नाथ तिवारी। क्षमा करिए कर्मचारी जी, आइए पिचकारी नाथ तिवारी जी, आइए। धन्यवाद फुलझड़ी जी, हमारे नाम की ऐसी की तैसी करने के लिए। और होली के इस शुभ अवसर पर हमारी हास्य कविता सुनिए कि होली में घर घर घुसने की तरकीब पुरानी है। वाह, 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 वाह। होली में घर घर घुसने की तरकीब पुरानी है और रंग लगाने के बहाने पड़ोसन से पहचान बनानी है। वाह, आपने एकदम दिल की बात कह दी। चीर दिया, फाड़ दिया एकदम। रुकिए बेटा, अभी तो शुरुआत किए हैं, आगे सुनिए। गली में निकली हर लड़कियों पे रंग फेंका जाएगा। एकदम सही पिचकारी जी, बुरा न मानो, होली है। होली है। जी जी, तो गली में निकली हर लड़कियों पे रंग फेंका जाएगा। अब पीछे मुड़ के देखा तो पुलिस वाले अंकल ने बोला कि चल बेटा, अब थाने में रंग खेला जाएगा। अरे पिचकारी जी, आपकी होली तो थाने में जाते जाते बची। जी जी, आगे सुनिए। तो होली पे किया साली से मजाक और साले से भी पंगा लिया। अरे बाप रे बाप, साले से पंगा ले लिया गुरुजी। तो आगे सुनिए, होली पे किया साली से मजाक और साले से भी पंगा लिया। अब बीबी ने बेलना लिया, उसके बाद हमने चुपचाप चादर लिया। भाई साहब, चादर ओढ़ लिया। गुरुजी, कविता के साथ छेड़छाड़ नहीं कि जितना कहा था चुप मार के सुना, नहीं उठा के पटक दे, पिछोरा परान झांकी। पिचकारी जी, एक और, एक और। अरे पिचकारी जी। जी जी, पेश है। तो यही हमारी आखिरी कविता रहेगी, इसके बाद हम आप लोगों से पैसा मांगेंगे। कर्मचारी जी, क्षमा मांगे, क्षमा। कर्मचारी नहीं, पिचकारी नाथ। हाँ, हाँ, हाँ। तिवारी। तिवारी। जी, तो रंगमंच सजा है एकदम तगड़ा, रंगमंच सजा है एकदम तगड़ा। हमार नाम बिगड़बे ना, ही उठा के पटक देब, होइ जाई झगड़ा। तो हम यही कविता के साथ विदा लेना चाहते हैं। तो फुलझड़ी जी, आइए, आप रंगमंच संभालिए। अरे फुलझड़ी जी, अगले कवि बुलाइए, इतना मजा आ रहा है, देखो। बात तो सही है। तो जैसा कि आप लोगों ने देखा, हमारे कवि श्री पिचकारी लाल तिवारी जी ने जो हास्य रस भरी पिचकारी की कविताएं आप लोगों के ऊपर मारी है, आप लोग, हम देख रहे हैं, उसी में घुल चुके हैं। तो चलिए, देर नहीं करते, दूसरे कवि को बुलाते हैं। उससे पहले हम आपको कुछ पंक्तियों के साथ छोड़कर जाते हैं कि गुब्बारे से वार किया, रंगों से भिगोया पूरा, गुब्बारे से वार किया, रंगों से भिगोया पूरा, और ससुर जी ने बोला, दामाद जी, अब बेटा रहा अधूरा। छोड़ो, समझ में नहीं आया होगा, चलिए कोई बात नहीं। आप लोगों की हंसी ताजा करने के लिए हम बुलाने जा रहे हैं अपने अगले कवि, कवि श्री ठेस बिहारी जी को। ठेस बिहारी जी, आइए। पंडित जी, मारब इतना मार कि केहू नाई बचावे। हमार नाम ठेठ बिहारी बाटै। गुरुजी, कौन कविता आटै? ई हमार कविता आटै। अरे, कौनो बात नहीं ठेठ बिहारी जी, गलती जी, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, कैसे आटै? पिचकारी कर्मचारी नाथ का लाल कहत है, सब हम मिक्सचर करे है। अरे, अच्छा खासा कवि है यार, इज्जत किया है भाई साहब, अपने दुआरे बुलाए है, बेइज्जती करे बरे। क्षमा कर दीजिए सर, गलती हो गई। आइए ठेठ बिहारी जी, आइए। खाली पैसा करता रुकाई भाई साहब। शांति मारा हनुमान, शांति मारा। गुरुजी, एहमो हो जाई ना, पैसा अटक जाई, हम बताए हैं पंडित महाराज के। अरे चला, छोड़ा, रहन दा। चलो भाई, सुनिए। दीदिया के देवरा चढ़ौले बाटे नजरी। ए, हट। गुरुजी, जोश में होश खवाए बैठा है, ये उनके आटै, दूसरे की। हनी सिंह क्या? हनी बादशाह क्या? भाई साहब, लिखे वहीं रहे। हनी बादशाह आएन, हमरे गोड़े गिर गए, कहन, "गुरुजी, गाना हमका दा, हमारा कम बैक नहीं होता है।" हम कहे, "चला ठीक है, सब जने कम बैक कराई, तोहरो करा दे।" उनका दे दी ना। जिगरी है यार। अच्छा, ला, दूसरा सुना, दूसरा सुना। मारब मरदा के गोली, खेलब देवरे से होली। बक, ई तोरा। भाई साहब, लिखे वहीं रहे, कैसे चोरी हो जाता है गाना? कलुआ क्या? यलुआ कलुआ क्या हो? अरे गुरुजी, जे कलुआ के नहीं जानत ना, उ दुनिया के नहीं जानत। बहुत खदरी आदमी है। अच्छा, अच्छा। ला भाई, फिर हमारा सुना, एकदम, एकदम हैंड राइटिंग से लिखे हैं अपने हाथे से हम। सुना, सुना भाई साहब, सुना। अरे कुछ सुनउबा, का सुनी? भगाओ का मंच पर से। सुना भाई साहब, अरे निकलल बाड़ी नहा के भौजी, जातानी दबोचे, भैया आशीर्वाद द्या। यही का है? हमका नहीं पता क्या। देखिया। ये वाला तोहरा यार। अरे भैया, रात में लालटेन लग लिखे है यार, ये कैसे चोरी हो सका था? ये हमारा अटै। गुरुजी, आप कविता गावत हैं, भोजपुरी गाना? अरे जितनी कविता रही सब तो तू गड़ाया, खाली भोजपुरी गाना बचा है, वो ना गाई। कौनो बात नहीं गुरुजी, इज्जत बचाए रहा। भाई लोग, हमने गरीबी देखी है, मंच पे चश्मे में धागा लगा के हमने गाना गाया। ए, अगवा। आप लोग टेंशन मत लीजिए, आप लोग को हम हंसाएंगे अभी भी। तो ध्यान से सुनिएगा भाई लोग। अरे घूमे खाती गाड़ी हीरो होंडा खोजेली, अरे घूमे खाती गाड़ी हीरो होंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली, जब से चढ़ल बा जवानी मोछ मुंडा खोजेली। ई ना सुधरी। भाई साहब, एक मौका, एक मौका। लोग यूं ही दिल लगा लेते हैं पत्थर फेंक कर। अरे वाह, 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 वाह। पत्थर फेंक रहा है। एक दिन के वास्ते नफरत के नश्तर फेंक कर। वाह, वाह। लोग यूं ही दिल लगा लेते हैं पत्थर फेंक कर, एक दिन के वास्ते नफरत के नश्तर फेंक कर, गैरों के चेहरे पे मल दिया उसने सारा गुलाल, और मुझसे होली खेली पगली ने गोबर फेंक कर। वाह, पहली बार बंदे ने कुछ अपना सुनाया है। लेकिन दोखाही बुद्धि पाला पड़ गया था। अरे गुरुजी। हाँ बेटा। आप बीती नहीं बतावे का है। बेटा, ये मेरी कविता थी। अरे तो जितना पैसा मिला है उतना ही गउबा। ये काठी और गाय चुप मार बैठा, मंच फंसाए है। ठीक है बेटा, ध्यान देना सब लोग। अरे लइके दौड़े पिचकारी भौजी के पिछवारी, और सरियई मा झारी घुसुरी गवा बरधा, सरियई मा झारी घुसुरे गवा बरधा, घुसुरे गवा बरधा, घुसुरे गवा बरधा, सरियई मा झारी घुसुरी गवा बरधा। ये तो एकदम हैदर अली बेटवा भा हो। ए फुलझड़ी, इनका बैठा देता न हो। हट, फिर से सुना। अरे लइके फिर से दौड़े पिचकारी। चल आऊ, फिर पिचकारी लेके दौड़ा है। संभाले, मंच संभाले। अरे फुलझड़ी जी, आइए, मंच संभालिए, अगले कवि को भी मौका दीजिए। क्षमा कीजिएगा, आप लोगों को कष्ट हुआ जो हमारे कवि ठेठ बिहारी जी ने किया, कविताओं पर जो आरी चलाई है, कविताओं का जैसा गला घोंटा है, आप लोगों से क्षमा चाहते हैं। तो इसी के साथ चलिए हम बुलाते हैं अपने अगले कवि चमन चूतिए श्री गिट्टक लाल, गिट्टक लाल गुप्त जी का तालियों के साथ स्वागत कीजिए। गिट्टक लाल गुप्त जी का जी स्वागत कीजिए। आइए गिट्टक लाल गुप्त जी, आइए। पंडित, तू सुधरबा कि नाही? गुप्त नाही, गुप्ता, ता मा बड़ा के मंत्रा। Hello, hello, check, check, hello, hello. अरे, सब माइक वाइक सेट है, आप कविता सुनाइए सिर्फ। हाँ, हाँ, हाँ। सूखी कविता नहीं सुनाऊंगा। वाह, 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 वाह। साथ में लाओ ढोला मंजीरा। गिट्टक लाल, शुरू करा, ढोल मंजीरा आएगा है। ठीक है भैया, तैयार है ना? हाँ, हाँ। 2025 के फागुन स्पेशल होई जाई हो। जब हमार छोटकी भौजी लिपट के रंग लगाई हो। वाह भैया, वाह। एकदम मजा आ गया। गदगद हो गए। एक और भैया। ढोलक मास्टर। जी। रेडी आ? एकदम। ए राजा, गुलाले से मजा ना आई, तनी पिचकारी से खेला हो। कि ठंडा गइल बाटे पनिया, रनिया कमय भिगोवा हो। कि ठंडा गइल बाटे पनिया, रनिया कमय भिगोवा हो। वाह बिरहिया वाह, एकदम बुढ़वा के अंदर जान लाग हा। ये तो आज हम नाचे ही, ये तो हम अपने बिराती में नाचे ही। जितना चीनी डालोगे उतना मिठाई देगा, और जितना गुड़ डालोगे उतना मिठाई देगा। और हमारे कवि सूरदास, इनको आंख डालो, दिखाई देगा। ए फुलझरी भाई, ई ठेठ बिहरे के भगा दे भाई, हमारा मूड खराब हो गया, मार ओर देब हम। अरे, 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 भाई साहब, कोई बात नहीं। आशा करते हैं आप लोगों को यह कवि सम्मेलन पसंद आया होगा, और अगर नौजो पसंद आए हो तो विचार का ले। अरे! तो हाँ, एक बात यह, अगर पसंद आए हो तो भैया चैनल का सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबा के ऑल सेलेक्ट कर दिया, वीडियो का लाइक करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा, हो सके तो याली वायरल कर दिया भाई। होली पे धमाकेदार वीडियो बनी है, या बगली काट देत ही, जाके देखा, उहू को वायरल करा। अरे, तू सब अपन बुक तुक बांधन करा। अरे निकर बे बिहारी। लगल, लगल झुलनिया पे धक्का, बलम कलकत्ता पहुंच गए। चला हो। चला, चला, तू निकरा कलकत्ता, चला।